अरे भैया, रुका रहा, आराम से बनवा जात है, देखे रहा, अरे बगलिया केउ अहा नाहीं घरे वाले। हाँ? खाए कमाए के आपन है, खाए पिए त आपन, एक दूसरे सारे कौन हुआ है? चला। नाहीं देखे रहा भैया, आजकल के जानता पड़ोसी बहुत उ वहाँ। पड़ोसी कैसी तैसी, चला तू बनवा पिया जा, देखी ससुर के आवत है। भैया, वहाँ वही चलता। हाँ, चला वहीं अगवा बैठा जाए, आराम से। हाँ, और दो फूंक मारी पहले, दो फूंक लागे। ओकरे बाद फिर जौन ते देखा जाए। भैया, घूमा जाए। आराम से। हाँ भैया। चल, आराम से उतरे। गड़बड़ आराम से आया। हाँ भैया। आराम से भैया। हाँ। आराम से रसे रसे ऐसे उतर जा। भैया, काहे का जानता घरे वाले से। भैया, रास्ता में चलो। जाना घरे वाले ना जान पावे भैया। आवा, यहीं बैठा बनवा। आओ भाई। ए भैया, लग आवा, यहीं दो फूंक लीन जाए। बैठा। वहाँ नहीं, यहीं बैठा जाए। हाँ, यहीं बढ़िया, हम एक तेरे बैठा। हाँ यार, जगह सही बताया। बहुत बढ़िया जगह है, हवा लागत ही है, हवा लागत ही है एकदम। बैठा। ओए, बनौबे का जल्दी, जो 1 घंटा मिंजबे करबे। भैया, एमा ढेर बिया हा, अब का बीना भर दी भैया, आराम से पिया जाए, खाली देखे रहा आरी बगल, अपने घरे वाले ना आवे, नहीं गड़बड़ हुई जाए। घंटा मिंजते रहबे त केहू तो आई जाए। लंबा देखा बड़ा जल्दी। भर देत ही बा। हाँ। देखे रहा हो आरी बगल। देखत है, देखत है, भैया, तो हमहू जागा, हमहू जागा, देखत है। ठीक है भैया। हाँ भैया, बहुत जल्दी चार जने, चार में भैया। हाँ, देखत रहा। कहीं सब आराम से पी ले, केहू घरे केहू बताया जिन। हाँ भैया। आओ भाई, भाई। हाँ ना। गड़बड़ तुहू सुन ले। हम बिल्कुल ना बताओ, हाँ। काहे का आज हम बहुत दिन बाद पीतो है। हाँ भैया। हम पीत उत ना, हमका केहू जानत नहीं। हाँ भैया। का हम पीते? हम बहुत आज माने कहिया। बड़कई घरे के ही नहीं, बुराई होई। तो हम जानते ही लंबरदार है भाई, हम सब गरीब आदमी है। हाँ भैया। और का हल्के में लेत है का? हमरे दादा के नाव चलत है। हाँ भैया। दादा के तोरे नाव चलता, वो तोरे दादा के तीन चार टी ट्रकियो चल दिया है भैया। भाई बड़वार आदमी है। बड़कई में कही यार, इज्जत यह है कि नहीं साहब, हम तो खाए कमाई साहब, का बताई साहब। मारा, मारा जल्दी जल्दी हो। ला साहब, मारा। बस साहब, मारत है यार। देखे रहा भैया, आरी बगल घरे वाले पर। यार, हाँ भैया, देखा तो गड़बड़। चला यार, बढ़िया सुलगौबे यार, ओका की। माचिसवा जलावे। अरे भैया, देखावत नहीं। हाँ भैया, देखावत, लगावत है भैया। हाँ? लगावत है। देखावा, देखावा, तीली देखे रहा भैया, आरी बगल पड़ोसी वाले कान होत है। खोद न दे। इनका, इनका देखाओ, इनका। नाजुल काम नहीं करत तो का करे, पी ले था बुकुर बुकुर का। यार। दूसरा चलाओ। शौकियाता पिस्टन जब तक कमजोर है। फिर से चुआओ। बहुत ज्यादा कमजोर है। फिर से बहुत ज्यादा कमजोर है। ले मारा पहले। मार भैया, मार, मार। बता नंबर। भाई भैया, मत तू, हाँ। भैया, कस के मार। भैया। मारा। अरे भैया। पादी मारा। अरे यार, यार, कौन यार, छुआई यार? अरे छुआबे यार। छुआबा तू यार, एक चीज ना पावत है। ए यार, तू दिखाई ना पावत है यार। अरे यार, दिखाई भैया, तू तो मुंह, मुंह लखत है, गांडा हाँ भैया, हाँ, दिखत है। हाँ, आप देखा। हाँ, अरे, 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 महाराज तो उठावा यार। अरे, नसाई गया का भैया? छुआवा यार। हमका लागत है तू नसाई गया भाई। अबे पीबे नहीं भाई यार। ई कौन पियाई है यार? गिर, छुआबे गिर, गिर पहले यार, कबो पे यहाँ। अच्छा, नवा मॉडल आई। हाँ। नवा मॉडल आई। ये ना देखे हो बे। नहीं भाई, हाँ, ये नवा मॉडल है ना? भैया। देखिए, पादिन। अरे, पादिन मारता है, बहुत बाजू मारता है यार। अरे यार, नीचे दे, नीचे दे, नीचे। आओ तो कस नहीं जा यार। लागत है। अरे, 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 अरे भैया, भैया। ई कौन पियाई यार? अरे थाम के, अरे, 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 थाम के थाम। अरे यार भाई। अरे भैया, भैया। हम गिरा देता भैया। हाँ, मार भैया। ले। ई पिया। देखो रे भैया, चारों। यार, चली अमवा बिल्ली ढेर दिन हुई गया है, आज एक तो गदेलवा कोनो ना उतन घरा से क्या एक बिल लई गए। चलो। यार, ये चार जने हियाँ का करता है, ना समझ में आवता है। अच्छा, हियाँ तो भोलेनाथ प्रसाद चलता है हो। वाह, वाह, गजब सारे इन्हन कोनौता हेरे यहाँ। छोड़ा, अक्का पक्का बाद में हेरा जाए। अरे यार, अब हियाँ अकेल सुनसान जगह पे इनका चारों मिलत छेड़ब ठीक ना आया है। ये सारे जान जइहें तो भाई एकदम मस्त, हाँ। ये हमहिन को कूट काट के सारे बराबर दे दिहीं। चला आओ, चली किनारे और धीरे से लगाई 100 नंबर फोन। बोलाई साहब, अरे का गँड़िये तोड़वाए दीत इनके हम। कौने चक्कर में है? जौन यार बगिया में बैठ के सारे पियत हैं। एक मिनट रुक जा, नंबरवा ये है, ये। हाँ, घंटिया जात तो है यार। हेलो साहेब, अरे हम डीके प्रतापगढ़ी बोलत ही। अरे यहीं अपने बगियुआ में आए रहे, जानता साहब, आए रहे आम बीने, और देखत ही इहाँ चार जने एकदम बैठ के कोने मुँह गांजा फूकत हैं। हाँ, हाँ, बिल्कुल, ये हम लाइव लोकेशन आपको भेजत ही आपके मोबाइल पर, ठीक है? जल्दी आओ, जल्दी आओ साहब। अच्छा, ठीक है, जय हिंद सर। हवलदार। हाँ सर। जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। जय हिंद। जय हिंद। हमहिन फोन किए रहे साहब। अच्छा। अरे, यहीं अगुआ जानता, हमरे वहीं बगियुआ में अमवा क पेड़वा के लगा। हाँ। चार जने बैठ गए, अरे, दे फूंक, दे फूंक। गांजा पिया था। मारे एकदम सारे धुआं हवलदार। जैसे। जी सर। चला, देखा। आओ, चली। आओ, आओ, चला। आओ, लिया चला। हाँ, बिल्कुल, आओ। देखा था, इतना क्राइम बढ़ जाता है, हमरे कुछ समझ ना आवता है। गांजा पिए, चोरी करें, छिनारा करें। के वाला है? अब देखा था, जंगले में आम बीने आए रहे हम, जानता। हाँ। तब जान पाए। बतावा, यहाँ गांजा पिए के जगह, देखा था? अरे साहेब, कहते गंजो सारे ना बेचत हो दारू सारू, अरे गांजा ये सारे। कुछ करत होइहैं साहब, हाँ? तो पहले दिन कौनो पता, हाँ साहेब। कहत ही? हाँ। जंगल सारा देखता बहुत बड़ा है। अरे देखत ही, जौन लाठी मारत, जौन लाठी मारत, भोसड़ी वाले गाड़ी में डाल देब लाठी। हाँ, अबे का हो जाए? आओ, चलिए, आओ। चला। आओ, चलिए। साहब, चला देखा जाए, सारे का ये नलीवा डाल दीन जाए यार। और का है? आवा। चला। हमें साहब, आओ, ये पहुंच गए। वाह, हवलदार। देखे, देखे, देखे ना। वाह, चारों जने। अरे राम। वाह, वाह, वाह। हवलदार, आज गाड़ी में नली डाल दिया। अरे, का ठीक है। हाँ भैया। अरे यार भैया। अरे यार। वाह यार, तनिक एक आध ताना लागत, कुछ मजा आवे। ये बात है, मजी से हुआ है वो। हाँ साहब, ऐसे धीरे धीरे ऐसे चलो। बचाए कहीं है साहब। अरे चलो। जौन नारे खोरे मही। तो पिछवाड़ा टूटेंगे। अरे धीरे, संभाल के, संभाल के साहेब। आराम से। इधर है। हवलदार। हाँ साहब। तुम साइड से जाओ। हाँ, हाँ। तुम उस साइड से। ओके सर, ओके, तुम पीछे से। हाँ, मैंने मैं आगे हूँ। कुछ खरखुर होत है, देखा यार, केउ आवत है का? चुप रहा यार, तोहार गाँड़ फाटत, कहत ही बड़कए घरे के ही। अरे यार भैया, का करबा, बड़कए घरे के नहीं, ये साइड पे शासन बहुत तगड़ा चलता है। शासन की ऐसी तैसी, तू बतावा, अरे वाह। अरे भैया, वाह, वाह। कौन है बे? वाह, वाह, देखा, साहेब आइगा, देखा था। कौन साहेब बे? वाह। हाँ साहेब। वाह, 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 वाह। ये क्या करता? क्या करता है? अरे साहेब, गांजा पियत रहे। गांजा पियत है, गांजा पियत है, ला इधर। अरे साहेब। साहेब, पकड़ा का? गलती क्षमा करा साहेब। अरे साहेब। लइया इनका सीधा। लइया। तोका कहत रहे ना। का कहत रहे यार? तोका कहत रहे, हियाँ जिन बैठा तू। का वा? तू तो कहत रहे हम बड़कवा ही। अरे यार, चार जने के बीच में न कहा तो बेइज्जती न होए। का हो बड़को? चुप, चुप रहा, चुप रहा। ई बतावा, हाँ। एमे सीनियर तू ही देखाता। ई तीनों को बुला के सिखावता गांजा पिए। नहीं साहेब, कहन चला आवा, चली भगवान का बुढ़ऊ साहेब, साहेब जी हाँ। मारा। का रे? कहन चला बुढ़ऊ दादा के प्रसाद आ। डट्टा है, सांख लग। वो देखे नहीं। देखा था, जा, जा, साहेब, साहेब, जा, जा। अखिया देखा, ई तो हमका जा, जा, साहेब। अरे साहेब। का भैया? का बा? तू तो बड़काऊ बनत रहा। वह देख, अरे साहेब, ज्यादा। कहाँ जाओगे सारे तुम? थाने लग गया इनके, वहीं गांड तोड़े इनके। अरे, कहाँ जाता है तू का? ये नहीं बात आई गया, ये बिना, तोका कहत रहे इनके साथ जिन करा। कहते हैं बड़का घराना के भैया। बड़का घराना के ना, छेहू ना है। हाँ? हाँ, बड़का घराना के। उठ। हाँ। यार, का हम जानत रहे का भाई कि को खोद दे। साहब, जा द्या। साहब, जा द्या। बतात रहे ना। जा द्या, साहब। ना, ना, थाने चला, थाने चला। चलो। साहब, जा द्या। चल, थाने चल, थाने चल। जा द्या, साहब। हवलदार, थाने लेकर चल। हाँ, इसका किसका है? अरे, हाँ, साहब। कब से गांजा पियत है? साहब, वही जो 15 साल। कितना? 15 साल से गांजा पियत है? साहब, बहुत गरीब। देखा था? ए साहब, बताई, इनका सबका लिया जा, हमका जाए द्या, हम अपने भौजी से तोका देवा देब। का देवाई देबे? पैसा साहब, पैसा। हाँ, पैसवा देवाई देबे, पहले ऐसी मिलाई द्या। साहब, लेकिन हमका जाए द्या। अरे रुका, जाए देबे, रुका, पहले ही हमका चंडाल चोर देखाता है। नहीं साहब, चोर। साहब, साहब, साहब। हाँ साहब। लगा सुनवा ये। साहब, साले साहेब साहेब करता है। जब गांजा पियत रहा साहेब नहीं। साहेब। हाँ। चलो, आओ, चलो, जाई। यहीं बैठा रहे। बैठ, बैठ। साहेब जौन कहे रहे। हाँ। जाई। अरे चला, कुछ होइ जाए, साहेब समझ लेंगे। साहेब तोका कहे भौजी से देवा दी। अरे देवाई दे भौजी, तब तो मान जाएंगे साहेबो। जाई साहेब, साहेब। हाँ? जाई। जा। इनका सबका लिया जाए। हाँ? इनका सबका लिया जाई। हाँ, जा तू लेके आवा जल्दी। हम साहेब, इन्हें तीनों को देखत ही। साहेब आए, भौजी से देवा दे। हाँ, देवाई दे। चल, जाई जा। साहेब। जा। जा तू, जा लेके आवा। अरे साहेब। ए, तू का ले यार? कुछ नहीं साहब। गुंडी बनतिया है? अरे यार। लिड्डा लगाए बाती साहब, गाना सुना होता है। चोर चंडाल सारे छिनरा। रख इधर। ए साहेब। साहेब, एका पकड़ा। साहेब, एकरे थैलवन देखा। का भाई, गांजा वांजा भरे है? अरे, आम, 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 आम। रुक। अरे साहेब, वाह, देखा, वाह, निकल रहा है साला, वाह। मार साले को। साहेब, वो नहीं क्या है, वो नहीं क्या है? अरे, चूहे ने हमार सरदार लागा था। ए, बिना हमको ना जाने। काली खोपड़ी ऐसे खाता है साले। अरे साहब, गोली मार के चारे कड़ा। तू कमा? अरे साहेब। तू कमा साले? हम का करते हमका सिखावा था। साहेब नहीं है इनमें। साहेब ना दिखाओ। हमरे कितना गांजा लिया? गांजा साहब। दिखाओ। साहेब, ये नहीं रखे हैं। ये नहीं रखे हैं। ये नहीं रखे हैं साहेब। साहेब, ये नहीं है। दिखा, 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 क्या क्या लिया है? साला क्या है? देख नहीं साहेब। ए साला, ये तो गंध मार रहा है, भाग, भाग इधर, इधर हो। बाप रे। ये बड़काऊ के चक्कर में ना पड़ा। जाते बोले तो। तू ना समझा। हम ना तो तुका कहते रहे चिंगा, तू तो कहा नहीं चला। तू तो कहा मलवा लग हाँ, ला, ला, ला। ससुर की नाती। अरे। अबे प्रबोधन करे यार। सारे बगिया में गांजा पिया, भूजी खा, ये सब करा चोर चंडाल सारे। अरे साहेब, का करी? हाँ। फिर आ गया तू? का बा, छुक छुक का बा होता है? हाँ। भौजी बोलाई। के का? तू इनका। हमका बोलाई ही? हाँ। अच्छा, का कही? कहीं लिया आवा। अरे, तो हम तो चले बिना तैयार है भौजी के लगे। चला जाए। लिया चला। चला, चला। चला। चला जाए बाबा। लेकिन हमका जिन लिया जाए। चला। चला साहेब। अरे, कितनी दूर लिया चलबे हमका? साहेब। हाँ। फिर तू 2 मिनट बैठा। हाँ, ई आवा, हम कतौ जाब ना, जा लेके आवा। नहीं, बहुत शुक्रिया। अरे, बोलत यहाँ जा लिया के आवा, हम जाब ना कतौ। साहेब, बैठा, आवत नहीं हम। जा। ठीक है साहेब, जल्दी आए। काम है। पकड़ा जाइए, छुटका बहाइए। सही है, बाकी 5 मिनट कहि के 15-20 मिनट लगाइ दी। अब चला गवा, दे दी झांसा मेहरारू के, कहीं से आवत है मेहरारू लइके। अब देखा साला चला गवा भोसड़ी वाला, हमका चूतिया बनाए के बा। का बताई, ऐसे ऐसे मनई मिल जात हैं। ऐसा है साहब, हम जात ही, अब इनका सब एक देख लिया। नहीं, नहीं, चला। और सुनता है? हाँ साहब। ऐसे खबर दे करा। ठीक है, ठीक है साहब। तुरंत हम सब आउब। बिल्कुल, बिल्कुल साहब, हम बिल्कुल फोन कर देबो करब अगर कोनो बात रहा करे, ठीक है साहब? ठीक है। चलते ही। चला, चला। हाँ, चल। चला। ओए हवलदार, इधर आ। कितना धन उन पाया? अरे धन उन कुछ ना मिला। मेहरारू भौजी झांसा दे के हमका चला गवा। कहीं 5 मिनट में आवत है, 15 मिनट लगी। साहेब का करी? तो कहाँ गवा उ? अरे उ पता नहीं कहाँ चला गवा। साहेब। साले कुछ। साहेब। अरे साहेब, कुछ ना है, उठ रे, उठ। हाँ, साहेब। साहेब। हाँ। चौकीदारो ससुर टूट गया। हाँ। बताओ, मेहरारू झांसा में साला हुआँ जाके फंस गया। सही सही बताओ, कितना दी? अरे साहेब, कुछ ना है बा, कुछ ना है दी। बताओ तो है, मेहरारू के झांसा दई के कही भौजी के लावत ही, चला मिलाई देत ही। हमहू चला गए, पैसो कही दे, कुछ देबे नहीं बा साहेब। तू साले भौजी के पटावा करे हूँ। अरे भौजी के ना, उ भौजी के झांसा दे दी हमका। हवलदार। हाँ साहेब। तुम इनका सबका लई चला थाने। हाँ। और थाने चला, तोका बताई, तोका तुरंत सस्पेंड कई देब। हाँ साहेब, बहुत सही करे। और का? बहुत साहेब सही करे, छिनरा, बताओ, दई के ओका छोड़ देहेन, आ तीन ठोरे पकड़े यहाँ। चल, तोहरे सारे जाति, चल, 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 चल। चलो साले। साले, ये नहीं सारे के चोर चंडाल गंजेड़ी ताते हम मार खाई जाती जाए। चलता ही साहेब। साले के सारे जाति हमारी नौकरी जाती जाए। बेवकूफ जाति, बेवड़ा साले। ये गदहा सारे गांजा पिए, हमारी नौकरी खाई गए। हम संतू कॉमेडी की तरफ से भैया आप सबसे जय राम, जय जय श्री राम। माई, दादा, बाबू जितना जने देखत होया भैया, चैनलवा देखत आप भैया, कम से कम सब्सक्राइब करे जा भैया, हमरो सबका हौसला बुलंद करा। देखा हमार सब कलाकार हैं ने सब, तई के भैया अरे मेहनत करत है, ओकर फल दे भैया अरे। अरे माई बहिनी, अरे तुहू सब देखू, तुहू सब भैया के हमरे सब्सक्राइब किहू, लाल वाली घंटी वाली बटन जरूर दबाओ माई बहिनी। अरे देखबू तो बहुत अच्छा लागे। ई हमार सब पारिवारिक वीडियो आ, अब भैया के सपोर्ट करा, संतू कॉमेडी T1C channel subscribe करा। भैया हमारे दिनेश भैया हैं और पवन कुमार भैया हैं, मनोज भैया हैं, हमरे दादा हैं, दादा नाम के दादा, सबके दादा। भैया। माई बहिनिया रे, ये सोनू हमरे इंस्पेक्टर साहेब हैं और पीछे हमरे भैया खड़ा हैं। सबके आपसे हाथ गोड़ जोड़ के विनम्र निवेदन है, माई बहिनिया रे, कि संतू भैया के हमरे लाइक कमेंट करा और आगे बढ़ावा। और आगे बढ़ावा। माई हरे जय श्री राम। जय।